जुग जुग जिए सो ललनवा, भवनवा में भाग जागल हो। हे भगवान, अबे भगवान पता न केतना दिन तक लइके जाई, ना हो तक ये जल्दी से होइ जाई। सब कहत है नौवाँ लगते लड़किया होइ जात है, अब हमरे तो 10वाँ लगइ वाला बाटे, एक्को काम धाम होत नाई बाटे। अरे मोरी माई रे, न ढंग से बैठ पावत है, न ढंग से उठ पावत है। इहे रहत, अगर घर में का के देवरान ओरान होतिन न, त कम से कम ई झाड़ू पोछा त कइ लेतिन। तने पर अम्मा हमरे आइन कहीं कि जौन वो झाड़ू वाड़ू लगाई लेवा करे। अब झाड़ू वाड़ू कैसे लगाई, बहुत भारी परत हमें। ये दुलहिन, का करत बटोरत हव? अरे, का करे बटोरत बहारत हऊ तू? हम ता कहत रहे न, बोला ले तू बिट्टी के, आज तो लास्ट महीना, ये चलते संभार देते ने। हे अम्मा, हमार लागत लड़कवा जल्दी होए का, अब नहीं यही करिहैं, ऐसन धइले हम ना, ऐसन लागत लड़कवा हमार आजे होए अम्मा। हाँ, तो नौवा महीना बीते वाला बूता होबे करे, ऐसन कर फोनवा लगाए के कह दे तू आ जाते, वो संभार देती तो है। अम्मा, आवा, संभार। फोन हमार आज के लगावा अम्मा। हलो, तू लगाए के बतला के कह दे, जानू। नंबरवा डायल कइ दे। रुका, हम लगाव देते। ये भगवान, सही कहा, अब लड़किया हुआ ना, बड़ा मुश्किल के काम बाटे। मनसेधू नदिया गाड़न है, जब तक जरूरत रहे, हाँ, हाँ, ओकरे बाद जौन हो गई, अब ना सोचत हन, चली मेहरारू संभारी, अब जाके परदेस छायन। अब हमें कबहू ना तब बताई है नहीं जौन हो गई। अब हमसे दूरे दूर रहा करे, हमें लड़किया ना पैदा करे बा। खुलत नाई बा अम्मा। रुकी रहा। तो बुढ़ाई ताई मोबाइल चलाओ तो हम जनबे नाई करी थे। अरे मोरी माई रे, ओए, अम्मा आ जाए, हमार लड़कवा होए, जल्दी फोनवा लगावा हो। रुका, बस, बस लगा है। हेलो। अरे मम्मा। ला बतला, ला बतला। ए अम्मा, बहुत पिरात हमें लागत, लड़कवा हमार ई महीनवा में हो जाए, देखा तो। बतला, बतला, बतला के बोलावा जानू, ले चली तब तो हैं जानू का हम अच्छा, हॉस्पिटल ठीक बा अम्मा। हेलो। हेलो। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भौजी, का भवा? अब का बताई, का भवा, जवन तहार भैया कह के गा हन, अब हमरे पिरात। अब भैया का कह देहन? भैया का, भैया के ऊपर इल्जाम लगावत हो। नदी ग्याड़ू, अब हमका पेट फुलाई के, फुलवाई के अपना चला गन कमाई, अब हम का कर बदमाश हो, हमरे भैया का अकेले दोष रहा, तोहार गलती ही नहीं रही है। अच्छा, ई बतावा, आवत का भाऊ, आज नौवा महीना पूरा होइ गया और सबेरे से दर्द होता। हाँ? हाँ। अरे, तो दो चार दिन पहले ना तुम्हें बतावे के? अरे, हम सोचे कि के जाने 10वाँ 10वाँ में हमार बेटा हुआ, 11वाँ 11वाँ में होई, बेटवा होई, बिटिया होई, का पता। भाई, हम हाथी। हाँ। 11 महीना में पैदा करता हूँ लड़कियाँ। अब हम ना जानित कब होता, लेकिन आज हम ना सुबह में से ना, जानतू दीदी, ई करिहइयाँ लइके जंगिया गोड़वा कुल लइके इतना पिरात ना कि बर्दाश्त ना होत हमसे। तब तो आ जाई होई, हमें ऐसा लक्षण। ए दीदी, पिराए होए। वो आए तो पिराए होए ना, तो और कहाँ जाए, वो खेले क्या? पहले तू हमरे लगे आवा, बताई हम अम्मा से काऊ कही। हमें निकले में टाइम लग जाए, हवाई जहाज थोड़ी है, कुर्सी चली जाओ। ठीक बा, ठीक बा। ओ, आ, रखावा। आ। रखा, रखा फोन, रखा। रखा, चला। अम्मा। चला, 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 खटी, चला, चला। उठावा, अम्मा। हाँ, चला। अरे अम्मा। सब संभाल के। ना स्वेटर उटर कुछ पहिरे ना हऊ। आज ही होए का? हाँ, हाँ, कूदा जिन हो, सही निकलिए। पिसुआ सुआ मिले खाए के ना हाँ। जब होए। अरे रखे है, कुल मंगाए है ई। जानू, चला। ए अम्मा, हम ऐसे होत है ना, जना हमार पेटवा तना जाता। हाँ, तो तने थई आवे, बने फूली आवे ना, वो महीना संभाल चला। स्वेटर उटर कुछ ना पहिरे हऊ तू। अरे मोरी माई रे, पता न का होए, का ना होए, भौजी त हमारे इतना परेशान कइ दिहे बा। कुछ बताओ, 4 दिन पहिले ना फोन कइके बताइ सकिन, कहाँ ऐसे ऐसे बा। जब एकदम नजदीक आए कि अब होइन जाए, लब से फोन कइ दीन है, ना कपड़ा ना लत्ता, सुने के बाद दिमाग वैसे टेंशन में आ जात। संभाल तू। अम्मा। संभाल, ना, संभाल, संभाल चला। ए अम्मा, लड़के हुआ में इतना पिरात का। पिरात कहाँ? मनसेधू लगे जात जाबू तब तक गोड़ में तेल न लगाबू, जाके भितरा जा, जाबू भतारे के लगे। तो होए ना पिराए ना पहले चला। बताए हो तू, हम ना अरे मोरी माई रे, त, अरे माई, लड़कवा के मुँह मुड़िए बाहर में आई गई। हाँ, अरे का करूँ? बगले का, बगले का के गले मिला, बगले का के, हाँ, अब मिला। अरे मोरे भौजी हो। पिराता। पिराता? तब थपला तो ना हो जाए, तब जाए। हाँ। अरे, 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 माई, ले चल, ले चल, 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 चल। दीदी। लड़कियों मुड़िया बाहर में झांकत बे रे। ओए तो जल्दी। चला, आई, आई, जिन करे। दीदी। हाँ? पहले बताए होतू, इतना पिरात हम ना होवाई। चट होवाई छोड़ दे, तब ना आयो में जानू है कि चट पिरात है कि नहीं? नहीं, ना जा। चला, अब। संभार के गते गते डोला। लेके चला। बहुत गोड़वा पिरात है। ओ सैया टूट गइल कमर करा ना, अच्छा जी, चला, चला, संभार के। धनिया ना करे, धनिया ना। देखे दरज के अम्मा। सैया टूट, अच्छा। नाच दीदी। अब तो तोहरे भतीज होबा, तू तो खूब नचबू कूद कूद के। नाचब, नाच नाच के मारब, ऐसी तैसी कइ देब। अब टांग उठाई उठाई नाचू खूब। ई बिन तोहे बोलाई ले रे। चैन बनवाए तो हम ना। हाँ। मांग ले। अरे पप्पा रे, तब तो हम अपने भतीजे को नहवाउब, खियाउब। ई मंगलसूत्र बनवाए। कहीं ना मैं बेटो हो ने ननदी के दे देब। अरे। दे दे दीदी। खूब लुगा उठाई उठाई नाचा, टांग उठाई उठाई के जवन मांगू तवन दे। ए अम्मा, हमरे बेटउआ से बढ़ के थोड़ू कुछ बाटे। तब का ना? इतना सुग्घर से हमार लल्ला है। अखिया त हउवै जैसे बाबूजी के, मुहवा बा माई के हो। हो, ई का है? अबे पिरात ना। अच्छा। हाँ। तब तू गावत का हउ? जुग जुग जिए सो ललनवा, भवनवा में भाग जागल हो। ललना लाल होइहैं फुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। अरे हाँ यार। अरे अम्मा, आवा। ए अम्मा, खाले ऊंचे चलत का इन गोड़वा पिरात का? अबे चार ठी और पैदा करू तब पता चले। अबे चार ठी भरे नाहीं पता चला रहा तो, चला। हाँ, मतलब जब लड़किया पैदा करब तई बार अच्छा अच्छा पता चले कि मतलब कैसे। हाँ, हाँ। अच्छा। कहा भैया बुला दी का? फिर लोड हो जाए। भैया? कौन भैया? अम्मा, मम्मा? अरे मम्मा ना तो हम इनसे दुगाऊ चला गते से। अब आराम से लरू ही बोरवा पे। कुर्सी उर्सी और खटिया पर दसाइत अम्मा, बोरब सोवावत हूँ। बोरवा पर लरबू दमा करे है। काने में हवा ना जाए, अरे, अरे माँ, दीदी कहाँ गई? आवत ही। हटा अम्मा, वहाँ से हटा। फिर से होए का? चला खाऊ। दीदी। अम्मा। हाँ, आवा। अरे आराम रे। हला। अरे मोरी माई रे। ए दीदी, हमरे दूध होए? नाही, पड़ोसी के बोला के लियाउब, अपन लगाउब। तू आपन पियाई दो। बदमाश नहीं। अरे मोरी माई, गिरे तो ना नती नीचे। ओ हरिये सरक के सोवा, पड़िये से अकेले फैल सोबू। आ दीदी, ना उठा दो। तो कहाँ जाबू उठ के? जेसीबी बोला दी का? हाँ, जेसीबी बोलवावत हूँ। अरे तो सरक जाई। अम्मा, मजाक करत हैं। ए माई, ऐसन करे नहीं बिना कुछ बनावे। चला, छवानी पीसू को बना दे, चला। हाँ, और कुछ खाए पिए भी ना, अबे ना देबू का? नहीं, अब्बे बनवा। ए दीदी। हाँ। यहाँ आवा। तू चला, नहीं बनवत रहा, हम आवत ही। का? हम कहत ही ना, हमें पिसुआ पीस के तू दा ना, माई अम्मा आई ना, अंदरवा पीसत ही ना, आधा अपने पी ले जाते, हमरे कुल लड़के के दहिया ऐसे करत ही। हैं? पीसत ही ना, अपना कुल पी ले जाते ना, वही रच के में देही, ओमे कुछ जनाबो नहीं करते ही। मतलब मेवा मसाला जोन रहा तो बिन खाई जाई। हाँ। और ओकर बाद जोन एहर ओहर के एक आध दो पीस, बड़ी तेज है बूढ़ा, जहाँ हमरे माई है ना, हम जानत नहीं है का? वो चीज ना। अपनू पहले देखत नहीं है, अपनू पहले का करें पता है? अंडा मंगावे, अपनू चार चार ठे, और हमें से कहीं एक में से दुई मिला आधा आधा ले ले। इतनी तो हरामी है, जानू। तब बतावा, अब जब हम खा पियब तबे तो हमरे दूध होए। सही बात है। लेकिन टेंशन जिन ले, टेंशन जिन ले, हम हई ने। इही ना तो तोहे बोलाउबे करे हम। हम हई ने, हम बने, तोहे कहत बने। रहिन कि अरे रहे तो हर दइया बिट्टी ना आई, अरे तहर ना निपट के सौर बरही। ओकरे घरे मजे काम बा, हमके ना जानत है ना, वो छंकटात हिन त हम उन्हें बख्शित ना है, यही के नाते। ऐसे रहिन चाहे माए बिटिया, कौर का। सुनत ना हो। चल ठीक बा, हम जाई तैयारी उयारी करे आई। ठीक बा, दे दे जा। हाँ, आराम करा। हे भगवान, ऐसन ननद सबके द, सास से अच्छा हमार ननदई हईन, कितने प्यार से आइन, वो ना आई होतिन त बूढ़ा पता ना हमार का निर्गत कहीं ना आए होतिन। अब बताओ, दीदी लई गईन हॉस्पिटल, पढ़ी लिखी हईन, फटाफट लड़किया हो गया, सुई दवाई कहाँ कैसे करे के बा, कुल फटाफट आखिर कई दिन हमार भैया हो गए घरे आयन है। अरे हमार लल्ला सोवा, अबे तक कुछ होबो ना किया बन के खाए पिए के। पता न लड़कवा भाई कन कहीं भूख लागे लगत है। केहू देखात ना। ए अम्मा, अम्मा, ए अम्मा, पता न कहाँ हइन, केहू जनी कुछ खाए पिए के नाहीं हमका देत हइन। दीदी कह गईन लइके आवत है, वो कुछ नाहीं लइके आई। हे दुल्हन, हला ना, ले आई सेठौरा बने, सेठौरा खाए ना, और गरम दूध ले आए ना, पी ले रच के। हाँ अम्मा, भूख, रोटी उटी ना बनाओ। बस इतना पानी पिए थे, तब से लेके आओ ना, ज्यादा तरपराए खाबू ना, दूधवा मोट हो जाए। अरे मोरी माई रे, भैया के ओढ़ाई दे, तू सभी में ओढ़ावे के ना दू। अरे कुल मुड़वा के रखे ले, ओढ़ाऊ तू ना, ओढ़ा दे। हाँ, भैया मुड़वा बैठा था। अच्छा ला, हम बगल ही बैठ जाते हैं। सो भैया। चम्मचवा तो भैया के लियाऊ पियावे बिन ना। अरे तो हूँ पिए, अबे दर्दिये से ना नटैये से ससिये कम खुली हुई। खा ले, खाता तब से जाए हम पिसुआ रोटी लेके आई। हाँ। हाँ, जाते लेके आओ। अम्मा अच्छा बाने हैं, मसाला बढ़िया डाले हैं। ए दीदी। का? यहाँ आवा। का पिरौदी हऊ, अब फिर होई अब का? हम ना खाब, तू खा। तो वही भी ना बनावा। अम्मा बाने जगह मसाला कुल उठा के डाले, नहीं है तो तनिस बान के दे हैं। सही में हमार माई कितनी कंजूस हो चली है। खात रहे, खात रहे ना, मैं जाए के बा। कहाँ? चला। उसके बाद में खा लेबे। आओ। भाई अकेले रे डराए ना। भाई हम ना। हम न अकेले जाम। बूढ़ा बुला देते, "ए माई, यहाँ आओ।" हाँ, हाँ, आ गए हम। चला अब। का भा? है ना, ते बाथरूम में लिए चली जाते। आओ, उतरा। आ उतरा का, पकड़ नहीं पावत हूँ का? तू तो और एकदम अलगर्जी के सौदा भई रहा। अरे मामा रे, मुड़वा साड़ी के डाल दीदी। चल अब। जाती दीदी। जा। करे मुँह चदरवा डाल दे हैं ताकि बेचारा अपना आए। गंधात बहिनी जहाँ सोई रही है त। पिल्ली भरे के हन, अबे होए क्या, उबे किहन, देखा कैसे गुटुर गुटुर लखत हन। अरे इसकी माँ का जय मारू, जीभ दिखावत रे लौंडा ई ते। वाह। बताओ, इतना टाइम होइ गए, माई लोग अबहीं आइन नहीं। आए आवत जाबू भाई, सोई जात गऊ का दुनू जने? खेलत रहा, टुकुर टुकुर लखत है, ऐसा लागत है कुल जानत है।